ना, तो आज आई गया दूध, सब आज बाजार गया ना। हाँ। हाँ। चला ठीक है, आज फिर हाँ। ठंडिया में अब तू जानता है, सबको समझता है। तोरे बगली वॉशिंग मशीन चलती है, हमारे अरे पागल, वॉशिंग मशीन ना हो, तो? कूलर बोलत है यार। अरे वह बाबा, हमारे को रउआ पैंटवा पहिने रहने, आज हुआँ तो टाइम बेसउआ है। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है। ए, सुनता है? हाँ, हाँ, मेहरारू बतावा। तहार फरमाइश न पूरा होए तो के करबे? अरे, इतना दिन से, 3-4 दिन से आलू चुक गया है, वैसे पनियाही पनियाही सब्जी बनावा आवत है, जौन है नमक उमक कुछ बा ना है। ठीक है मेहरारू, आज देखा भाई ग्राहक आइए फोन कर रहे हैं ना, तो आज आई गया दूध, सब आज बाजार गया ना। हाँ। हाँ। चला ठीक है, आज फिर कल्याणपुर के बाजार ही आए। हाँ, हाँ, आज वहीं से आई। ठीक है, आज जरूर ले आए जा भाई, हाँ, रोज आज मारचो ना है ना। हाँ, आज तुमका बाजार ले चला, आज बाजार घुमा दे। हाँ, हाँ, आज कहते हैं ना, नोनो ना है ना, नोनो ओनोवा लेके आवे हुए हैं। ठीक है, आज ढेर चीज ना है भाई। ठीक है। हाँ, चला ठीक है, आज मसाला वसाला सब ले आवा जाए, सब ले लेवा जी। हाँ, चला ठीक है, कहे रहे ना हो? हाँ, कहे रहे। कई जने कहे रहे ना हो? कहे तीन जने रहे। चला ठीक है, फिर कह जाए जल्दी आई है, हाँ? हाँ, ठीक है। चला ठीक है फिर। 12:30 बजे कहे रहे ना आवत हुई हैं। चला ठीक है, 12:30 बजऊ वाले हैं शायद। हाँ। चला ठीक है। बाबा, बाबा। हाँ बचवा। और हमार शादी ना हो तो कोनो उपाय बतावा। अच्छा बचवा। ले बचवा, इहे लई जा, जौने लड़की के ऊपर छिड़क देबे, उ तोरे बस में होई जी। हमका बस में ना चाहिए बाबा, ट्रक में चाहिए। अरे मतलब उ तोरे काबू होई जाई बचवा। सही बाबा? हाँ। हाँ। ठीक है, जा। पैसे तोरे घरे भेज दे बाबा। अच्छा, मोबाइल में भेज दे, हाँ? हाँ, ठीक। ठीक, ठीक, जा। जाती हैं? ठीक है। एनहू मोबाइल में भेज देहन पैसवा, तो एस तो है, एस तो एको रुपया खाता में से निकलवते है ये ना। यही मोबाइल के साथ सब्जी अब्जी लाई लेवा जाई ना। चला, ठीक वही मोबाइल के पैसवा भेज देवा जी। ठीक है। आज पक्का है निकलवाई देवा पैसवा ना? हाँ, हाँ, निकलवा दे। ये आएन, 500 रुपया दई के गएन, केवल भभूत दे रहे बा। 500 रुपया घरे बात करे, आई गया मोबाइल में। चला ठीक है। आज 500 रुपये बहुत चीज आई। आज जो ना, आज मैं तो चूड़ी उड़ी बढ़िया खरीद दे, देखा, एको चूड़ी उड़ी ना, ना फूट गया है सब। ठीक है, ठीक। ठीक है? हाँ। हाँ। बाबा, बाबा। हाँ बचवा। हमारे मेहरारू हमको छोड़ के चली गया है और खाना पीना ना खाती है कोई चक्कर में, 2-3 दिन हो गया। अब कोनो उपाय बताओ, एक तो बहुत ठंडी लागत क्या जाड़ा में। अच्छा, ठीक। जानता है बाबा, हाँ। ठंडिया में अब तू जानता है, सबको समझता है। तोरे बगली वॉशिंग मशीन चलती है, हमारे अरे पागल, वॉशिंग मशीन ना हो, तो? कूलर बोलत है यार। अरे वह बाबा, हमारे को उपाय लगावा, हमरो चले ना, ठंडी में डरात रही थे। ठीक है, ले बचवा। ये लई जा, जहाँ तहाँ मेहरारू दिखाए, हाँ बाबा। वही बुकर देहा, उ तोरे बस में होई। बाबा। ठीक है बचवा, एका लई जा। बाबा, हमार मेहरारू दोन हुआँ चली गई छोड़ के नैहरवा अपन। हाँ, तो नैहरे तू ना जा सकते, अपने ससुराल ना जा। हमारी शादी करे, भगाई के करे, घर ना देखे, कैसे, कैसे? चला ठीक है, जाने हुआँ कौनो दोस्त वोस्त ना है तो है? बाबा, दोस्त वोस्त कौनो ना, और कौनो उपाय बताओ तो करा जात। चला ठीक है, बताई तुम्हारे। बाबा, कौनो जल्दी बताओ, हमने बर्दाश्त ना होता है भाई, ना होती है, जल्दी बतावा बाबा, आप जल्दी बतावा। हाँ, ठीक है, ले, इहे जाने, ले जा तू इतना। हाँ बाबा। ले जा अपने घरे, तू जलाए दे। अब पहले बाबा एक ले जाती पर भभूतिया का करी बाबा? तू भभूत के तोका कौनो काम ना है। अच्छा बाबा। भभूत दे दे। बाबा। ले। बाबा, अब हम तुरंत ले जाई जला दी। अरे बाबा, तू तो रिसियाई जात है। संझा कहीं जलावे। ठीक है बाबा, जाई। हाँ, ठीक है। हमार काम हो जाई, ठीक बाबा, जान ले। हाँ, ये सुबेरे सुबेरे आई। ठीक, ठीक, ठीक। अब देखी मोबाइल में लागत आई हो, पैसा भेज दे रहा, बताऊबे ना। हाँ, तू ऐसे है ये, पहले पैसा वैसा पूछ ले के चाही। यहाँ आई बैठा है, इतना ठंडी में जड़ातो रहत है। अरे, काहे इतना परेशान है, हमका तो नहीं जड़ाते। अब अरे, तोका ना जड़ा। कूलर लागा है, तो हो, दिखावत है तोका पैसा। या देखा। हाँ, 500 तो आए है। हाँ। ई 1000 के आया है? ई जौन अबहीं आए रहा 1000। अच्छा, अबहीं वाले हैं। हाँ। ये सब सारा मोबाइल में पैसा डाल देते हैं सब जने। चला ठीक है। आज तो सड़ियो आई जी। हाँ, आज सड़ियो ले आई, हाँ। आज जो चला, ले मोबाइल ये धइ ले। हाँ, चला आज तोहे तन कोट पैंट खरीद दीन जाए एक ठे, ठीक है? लइ ले, हाँ। हाँ, ठीक है। जौन हुआ वही दिन देखा, एक मनवा बढ़िया घरौआ पैंटवा पहिने रहन है। आज हुआ तोहके टाइम बेसौआ है। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है फिर। हाँ। देखा वह केहू आवत है कइतिया से। बाबा। हाँ यार, तू हमरे ऊपर आ गया, के है तू? का कर रहा है? हाँ, हाँ, बताओ, बताओ। जानता? हाँ। हमार बियाह ना होता है। हाँ। कौनो उपाय बतावा। अच्छा। हाँ, हाँ, बा उपाय, एक उपाय है। ला, इहे लइ जा, उ तोहरे बस में होइ जाई। हमका बस में ना चाहिए, हमका टबस में चाहिए। मतलब हमार मतलब उ तोहरे काबू में होइ जाई। अच्छा। ये कौन है बन रहा था? हाँ। ये तो साला हमें बंद होता रहेगा। अरे मेहररुआ का अपने बात ना कही ले साला, ई तो बहुत चालू निकला यार। कौन आ बड़बड़ात है? का जानी कौन आ बड़बड़ात है, मैं एका मारबो कर दे। तो हम अब भुलाई जाओ। अरे दादा, हो गया यार, तो हमारे यार, भगवती दाड़ा, ई का जानी कौन आ बरबर बरबर लगाए है हियाँ। बाबा, बाबा, का शादी? हमहू के लागत बा, मारा जाए का उठ के। अरे, कौन है तू? तो हमरे मेहरारू बस में तई ले, आज के बाद बस में करे वाला भभूत के उठा दी।